अब आज जरूरी बात करे जाइत है, पूरा सुन लिहो, नाहीं तो बाद मा कमेंट आई कि जानी नाहीं पायन। वैसे वही दिन आवाजिया का सेटिंगिया करे का भुलाए गए ना, आधा आवाजिया दूसर मेर, आधा दूसर मेर, तब कमेंट आवत रहा कि आवाज चेंज है। तो जब चेंज रहा तब कहबे करिया सब है। हाँ, तो यही नाते कुछ बतावे आ है, पूरा सुन लिहा जाई। आप लोग सुने का पिछड़ जाबो, चोरवे पहिले सुने आए गए होइहैं। हाँ, तो ज्यादा समय ना लेते हुए बड़े कायदे से बतावे जात है, ज्यादा समय नाहीं लेबे, बस 2 मिनट मा हाली हाली कहि दीत है, आप लोग सुन लियो। सुने रहबो, जाने रहबो, तब तो समझ पइबो, नाहीं बाद मा कमेंट आई। हे भौजी, ज्यादा समय ना लेव, बताइ देव, नाहीं तो देखबो नाहीं करिहैं वीडियो, बाद मा कमेंट आवे लागी। बिना देखे, जब देखे रहबे नाहीं करिहैं तो कमेंट आई। बहुत जरूरी बात है, जे सुनिहैं ते समझ जइहैं, जे नाहीं सुनिहैं तेकर कमेंट आई तो ही कमेंट में समझाइ देब, और का करब। बात कुछ अइसन है ना भैया बहिनी लोग कि देखो, जब केहू का वीडियो मा लइ आवा जात है तो कमेंट आवे लागत है कि ये तो पुहटी हुआ, ये तो भुर्रा हुआ, ये तो दुम्मन हुआ, ये तो पंकज हुआ, ये तो दखिनहा का भाई हुआ, ये तो ललका का भाई हुआ, ये तो दतुला का हसबैंड। तो भैया हो, बहिनी हो, जे समझदार हो ते खुद समझो कि इतना करेक्टर, इतना कलाकार, इतना कार्टून नाहीं है, गिना चुना है, और उन्हीं का हरदम हरदम लइके आवे का परत है। अच्छा, आपे लोग देखो, और चैनल वाले हैं, घोरी घोरी उन्हीं लोग का देखावल हैं, नाहीं देखावल हैं। ललका का भाई, ललका का भाई रहे पाँचू, यह चैनलिया मा देखी देखा एकदम वैसे एक जनी पाँचू का कपड़ा उपड़ा पहिनाई। ओकरे बाद वह ललका का भाई रहे, ललकी हमार देवरानी हुए, और उन्हीं के भाई का वनहू भाई बना बना अपने वीडियो मा लाई कि ललका का भाई हुए। तो के कुछ दिन बाद वीडियो मा हमार बेटवा बना के उन्हीं के लइ आई कि जिज्जी के बेटवा पाइ गए सरकारी नौकरी, पतोहिया खोइ गए घमंड। अब्बे अइसन अगर हमरे लोग करे लागी तो हमरे लोग के वीडियो मा कमेंट आवे लागत है, ये तो ललका के भाई हैं, जिज्जी के बेटा कैसे हो गए, जिज्जी के तो खाली झिनकुआ है। और जबकि जिज्जी का बेटवा बनाए बनाए कान केतना वीडियो और चैनल वाली डारत ही, और बढ़िया जाए जाए वहाँ मनोरंजन लइ जाला बाबू। और यहाँ कही जात है, ये तो जिज्जी के तो खाली झिनकुआ है, जिज्जी के तो खाली बड़कुआ है, जिज्जी के लड़का कहाँ से आ गया, जिज्जी के लड़की कहाँ से आ गई। तब भैया ई बतावा जाए बहिनी लोग, चाहे जे हो, और चैनल वाली तो ऐसे वीडियो बनावेली, ललका के भाई का हमार बेटवा बनाए देली, बनवारी का 20 दाई बियाह करावेली, बनवारी भगाए लाए, जिज्जी के नंदी भाग गई, दका दका दादा, ऐसन टाइटल तो हमरे लोग लिखियो नाहीं पाइत, जबकि डीपी नाहीं लाग है। हमरे लोग चाही तो गंदा से गंदा शब्द यूज करी, गंदा से गंदा वीडियो बनाई, हरदम गारी देवाई, लेकिन देखल जाए डीपीओ नाहीं लाग है असली, तौने पर हिम्मत नाहीं होत कि गारी गलौज करवाई। उहे कोयली रहल दहिजरुक पूत से कहवावा जात रहा, आज 6-7 महीना से कोयली का दहिजरुक पूत नाहीं कहवावा गए। और भैया, हम बड़की जिज्जी होई है, ललकी दखिनहिया बैठी ही, कब्बो हमरे लोग के मुँह से जल्दी आप लोग सुना लो गारी। आपस मा गरियवल नाहीं करा जाते कि मने जैसा और चैनल वाली ही दादा बीचे बीचे मा गरिये घुरियसे ही। उहे कोयली का अलग रोल दइका लावा गए रहा, तौन उहो आज 8-9 महीना होइ गए, कब्बो फुहर पातर नाई बकवावा गए। शुरू मा थोरे कहनाते बकवाए रहन कि 6-6, 7-7 लाख, 10-10 लाख चला रहा ओकर वीडियोवा। लेकिन तो भैया कुल पैसवे नाई हुए कि गरिवा गरिवा वीडियो बनवाओ और चलो आगे बढ़ाओ। हाँ, चाहे तो असली डीपी उपी नाई लाग है, एक से एक गन्हौर बनावा जाए और आगे बढ़ जावा जाए। सभे जनी तो अपन डीपिया लगाए लगाए और तौन जब कार्टून चैनल खोलो तो मने अब कौन कौन गारी रहत है, अब का बताई। हले खुल के बताई दीत है, हम तो बेशरम हइये हई। मारब कचिया डरियाए जाई, एक जनी चैनल वाली हूँ अपने वीडियो मा कहैली। और के कहाला, बड़की जिज्जी से कहवावेली ललका दखिनहा का, ललका दखिनहा बड़की जिज्जी का, मारब कचिया डरियाए जाई। अब बताओ, लेडीज लेडीज वही सब है, और ऐसन गारी देवल करी और लेडीज कान केतना देखत ही भैया बहिनी लोग, अच्छा लागी भला? और खूब धड़ल्ले में चला लवन के गरिवाए रहती हैं। और यही में से दुइ चार भैया बहिनी हमार हुआँ जा कमेंट करला, नाइस वीडियो। देखेन है, चेको किहन, इहो नाई समझाइन कि इतना गंदा गारी ना देवाओ। बड़की जिज्जी हमरे लोग का उनके वीडियो मा गरियावेली है, ललकी है, दखिनहिया, मारब कचिया डरिया जाए, पर कहत शर्म लागत है दादा। ई ना जाना जाए, हमरे लोग चेक करीला कबो कबो केहू वीडियो। वैसे देखित तो नाई केहू का, काहे से कि उल्टे कुल हमरे जनते हो भैया लोग, मने जुगुर छल्लक स्टोरिया अब लावत हैं कुल। का हमरे लोग गोल बनाए के कहे रहन कि एक साल बाद चोट्टिनिये शुरू कइ दिहैं। तुतुलहिया पतोहिया लावत हैं, भीमड़ का स्टोरी चलाए भैन एक साल होइ गए। अब तुतुलहिया पतोहिया सबके चैनल मा नाचत ही। कोयली करिया करिया हो जुगुर छल्ला का लाई के स्टोरी चलाए जात है। तो कुल मिलाए जुलाए के आप लोग का यह समझावे का कि थोरे का कार्टून मिला रहत है, तौने पर इतना दिमाग लगावेली जुगुर छल्ला बहिनी कि बार लगाए दिहैं, साड़ी पहिनाए दिहैं, मुँह बदल दिहैं। ला ला आप लोग का अलग अलग मनोरंजन किहीं। और चैनल वाली ही जाओ देख लो आप लोग, ललके दखिनहा बड़का जिज्जी घोरी घोरी लावेली, वही मा बीचे मा अब तो मने तुतुलहिया के लावत ही और जुगुर छल्ला बहिनी का कोयली नाव धरा के लावत ही। और नाई तो यसे पहिले सबके मा देखो, अतने मनई नाचत हैं, ये तो बेचारो एतना मेहनत करबो करी। तो भइया, जैसे एक गाँव मा 500-600 आदमी होत हैं, तो हमार कुछ भइया बहिनी लोग हमा अइसन है जे सोचल कि हरदम नवा नवा कार्टून लइके आओ। तो इहे खाली जात है दुख होत है कि और चैनल वाली ही ललका के भाई का हमार बेटवा बना के ले आवत ही। अब हमरे लोग अइसन करे लागी तो कहिहैं, "ये तो ललका के भाई हैं, जिज्जी के बेटवा कैसे होइ गए? ये तो पंकज हुए, ये तो दुम्मन हुए, ये तो भुर्रा हुए।" तो भइया एतना नाई है। अब वह पछुआ के बिटिया के देखो पुहिटा, अब ये तो पुहिटी हुए। तो और चैनले मा जाए के मजा लइ जात है, अच्छे से देख जात है। और जो हमरे लोग ऐसे करे लागित है तो हमरे लोग मा ये तो वह हुए, वो तो वह हुए। तो जे समझदार हो आप लोग समझे के कोशिश करो, मनोरंजन से मतलब राखो आप लोग। के काव बनाए के केका लइ आवा गे, वसे मतलब नाई है। खाली बस ई सोचा जा कि नवा नवा कहानी, नवा नवा मनोरंजन ले आवा करत है। एक कार्टूने का हजार नाव बदल के लाइब तो स्टोरियो कहानियो अलग अलग रही। तो जायज बात कहे आए रहन, समझदार होबो आप लोग तो समझ जाबो कि सही बात है। 400-500 कार्टून तो नाई है कि सबका रोज बदले तरह तरह के। मने वही देखित है, ऊपर से देख लीला, केहू बुजरो लोग के वीडियो चेके नाई करे जाइत गन्हौरिन के, कुल खुदे भ्रष्ट ही तो का उन्हन के वीडियो देखब चोट्टिनियन के, उल्टे चोरावेली। वही देखित है बनवारी के कई बियाह कराई और उहे उहे कार्टून वाला ले आवेली। कब्बो झिनकुआ के बप्पा का हमार मर्द बनाए लेनी, कब्बो बनवारी के बनाए लेनी। अब भाई हमा ऐसे होए लागे तो बनवारी कैसे जिज्जी के हस्बैंड हो गए? भइया मनोरंजन से मतलब राखो ना, अलग अलग, जैसे सबके मा देखत हो वैसे यहू मा अलग अलग लाई जाई। अबहिन तक बहुत कहानी देखाई गए, के 200 पार्ट चलाए पाए ना। बाप लोग के उसके चैनल मा जा कह दियो कि कौनो कहानी बना के 200 पार्ट देखाओ, केहू नाई देखइहैं। चोट्टिन ही तो कहाँ से स्टोरी रोज बना पइहैं? दिन भर सबके चैनल का खंगारेली, तब वीडियो डारेली धकाधक। कुछ नाई बतावे का हमार भइया लोग, बहिनी लोग जानत है सबका, बस यह बतावे का कि भइया हो, कार्टून एतना नाई है, 10-20 ठो है, उन्हीं के बदल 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 बदल, कब्बो कुछ, कब्बो कुछ बनाए बनाए लावा जाए, मनोरंजन करा जाए तरह तरह का। खाली हंसाओ, चेहरा पे मुस्कान आइ जाए, हंसी आइ जाए, वही कत्ती वीडियो बनत है। और जैसे हमरे वीडियो मा कमेंट आवे लागत है, ये तो वो है, वो तो वो है, ऐसे और चैनल वाली ही जब लइ आवे तो वहू कह दिया करो आप लोग कि तो जुगुर छल्ला हुआ, कोयली धराए हू नौआ। ये तो भिम्मड़ की पत्नी है, तू तुलहिया की कहानी उनके ऊपर चलावत ही। तो वह कुल तो देखित है, नाई आवत कमेंटवा। नाई, हमार कुछ भइया लोग, बहिनी लोग ऐसनो हैं कि जे जाए जा कमेंट कई के उनके लोग का सुधारा ला कहा ला, लेकिन अब चोट्टिनिये सुधरिहैं? हमरे लोग चेक करीला। और फिर आई के हमरे लोग का उल्टे बतइबो कराला, लेकिन छोड़ो, है कुल से मतलब नाई है। लेकिन भइया 20-30 कार्टून वस बाटे मियन, और उन्हीं लोग का देखल जा, सब है ऐसे उल्टी पलटी, उल्टी पलटी, कब्बो बुआ, कब्बो नंदी, कब्बो मौसी, कब्बो आजी, कब्बो बाबा। अच्छा, हमरे चैनल में देखा जा आप लोग, आवाजियो तरह तरह का अलग अलग पावल हो, और सबके चैनल में देखित है उहै आवाज महीन महीन कान कौन मेर जिज्जी का, ललकौ का, दखिनहौ का, उहै आवाजिया बुढ़ियौनौ का, और हमरे चैनल में तो मर्दौनौ का आवाजिया दुइ तीन आवाजी में पावत हो, सबके उहै एक्कै आवाजिया मर्दनन का रहत है। तो भइया, अब एतना कलाकारी आखिर कैसे एक मनई कइ पाई कि तरह तरह का आवाज निकारे? तनिको भर आवाजियो अगर मिले लागत है तो ये तो चिरकाहे हैं, ई तो भुर्रा का आवाज हुआ, ई तो दुम्मन का आवाज हुआ। और सबके वीडियो मा देखित है ललका, दखिनहा, बड़की जिज्जी, नंदियन का, ससुइयन का, कुल का आवाजिया एक्कै है। छोड़ा जा, ज्यादा समय नाई लेबे, अब बताइ दिहन, आप लोग समझदार होइ गयो। खाली मनोरंजन से मतलब राखा जा, कार्टून में 20-30 ना भइया, तो केहू क बना कब्बो, केहू क बना कब्बो लावा जाए, खाली मौज लेओ आप लोग कि हाँ देखो अच्छा रहा कहानी, मजा आइ गए। चलल जात है, बिहान के वीडियो मुलाकात होई। और भइया कार्टून में ढेर नाई है, तो ऐसे बीचे बीचे मा चाहे जेका लाइब चाहे जौन बनाए के सबके घर, तब हमरे लोग। हाँ, ऐसे सबके वीडियो घर अलग अलग कहानी, अभी पार्ट वाइज वाइज नाई। अगर केहू कमेंटो करिहैं तो ये है, वो तो वो है, तो आपे लोग कमेंटे मा सबका समझाइ दियो कि इतने कैरेक्टर नहीं है, इतना कार्टून, इतना कलाकार नाई है कि रोज लाए पइहैं। एक गाँव में 500 मनई रहत हैं, सही सही, तो भइया कार्टूनो मा 500 थोरो ना दिहा है कि लावा करिए अलग अलग। अगर होता तो हमरे लोग चूकित, जरूरे लाइत।